लौकी? अरे दखिनहा, देखत ना आया है बहिनी, लौकी के सब्जी तो बनाए है हम, फिर लौकी काटे जाती है, दाल वाल ना बने। लौकी के सब्जी बनाए हौ जिज्जी, ई तो जैसे मैगी लागत बा थरिया में परसे हौ। हम सोचे आज मैगी पूड़ी बनाए हौ। अरे बहिनी, कद्दू कसम कसन ना, ताके पनिया को गारी देहौ, गरी गवा। और बढ़िया लहसुन मिर्च के तड़का लगाए के छौंक देहौ, और छौंक के नमक नाई देहौ। गली गा बहिनी, तब मसाला नाई के बढ़िया पकाए देहौ सब्जिया। बड़ी नीक महकत बा सब्जिया जीजी, लौकी के सब्जिया है। हमरे तो विश्वास ही नाई परत बा कि लौकी के सब्जिया है। हम तो देखे ना, हम जानी मैगी बनाए हो जीजी आज। हम तो कहे आज हम चार पूड़ी खाबे मैगी से। ये लिया बहिनी दखिनहा, काहे नाई चार पूड़ी नाई तो आठ पूड़ी खा। आज हम ढेर के पूड़ी छाने होई एक मारा। हम जानता है सब जनी अउबू खाए ना, यही मारा बहिनी। अरे जीजी, मैगी हुआ तो खाबो करी दुई चार पूड़ी, लौकी से कौन पूड़ी खाई जाए। तो एक बार खाई तो देखा दखिनहा बहिनी, कौनो मैगी से कम नाई ना। जब देखा मैगी खान लागत जाए, तो खाए ना है कैसे लागे। देखा, बढ़िया आज लौकी के सब्जी बनाई है बहिनी, और खाए लेबू एक दाई ना, तो हरदम कहबू हमसे, "जीजी बनाए दियो लौकी के सब्जिया।" ऐसा न जानियो हमका, हम तोहरे सबकी नाई लबर लबर नाई करीत है जल्दी जल्दी। जवन काम करीत ना, फर्स्ट क्लास करीत है, बढ़िया से। ना हमरे समझ में ना आवत बा जीजी, खेतवा में नाई बोए हर लौकिया, और बजारवा नाई गए रहू कलिया, कहाँ से लौकिया पायो है तू? कहूँ चोराए वोराए तो नाई लाया है जीजी? अगर तू बौरानो, बजारवा से तो कलिया लायन है सब्जिया हम। सब्जी खरीदे गए रहन तो लौकिया सत्ती रही है, तने लौकी हम खरीद लायो। कहे लाई चल भाई, दुई चार दिन बनाउब, सब्जी बनाउब, लौकी हलवा बनाउब, रैठुआ बनाउब, आ दुई चार दिन चले जब सस्ता बाय तो। आ जवन चीज सस्ता रहे जीजी, वसे झोरवाई भर लिए, और कौनो सब्जी ना लिए चाहिए। इतना तिखारे थे रे दखिनहा तो हमसे, आय? खाए के होए तो खाए लिया, और नहीं तो बैठे रहा चुप मार के। क्यों घरे के बात जाना बा जरूरी हुआ था? तिखारा बा। अरे इतना रिसी परत है जीजी, जब चोरी कई के ना लाई है, हम जानत हई, तू गई रही हुआ ही। चोराई के लेके आई हो सुखिया काका के मन से, तब भाई तुम्हें बुरा लागत बा हमार बतिया, तब भाई चिन्हत है। का तू इतनी लौकी खरीद लउबो? वो बाजार से तू रुपया खर्चा करे तो जानबे नहीं कर तू। एक सामान बिकात रहत ले लियो, तू अब इतनी सारी लौकी खरीद लउबो। कितना सस्ता रहे तू इतनी लौकी ले नहीं सकतू, समझो जीजी? अरे बहिनी बनावे खोए तो ले जा दुई ठी, और ज्यादा तिखारो ना हमसे। लाए तो हैं चोराई के, का करबू? जाओ बताए दो बहुत करबू, ठीक है? या नाही जीजी, वो बतिया ना है, नहीं तो जाबे करब दुई ठो। हमार रैठुआ बहुत खाए के मन कहा है। आओ, बूढ़ा हमरे न जीजी, दही वही जमाए रही ना, माठवा तो आज मारन होई है। लाई चलत हई बनाओ बढ़िया रैठुआ। आओ, खाए खोए तो चली आई तू। लाई लिया बहिनी, लाई लिया दखिनहा, रैठुआ खाए के मन कहत बा। हम का कुछ कही भाई? अरे जब खाए के रहा पहले मांग ले हो तू, देश भर में निपुआरा करा तू, बहुत बात कही अब करे लागे हो। ले जाई जीजी कुल। अरे रैठुआ बनाई लेब, हलवा बनाई लेब, खाई लेब, हमरे बूढ़ा खुश होई जइहे जीजी, इतनी लौकी देखी है तो। देखा, देखा, बाबा काटो। अब दुई ठे कहाँ लाई लिया, तो कुल लेके जावे है, हलवा खवासी है, या कई लगवे कहीं कितना खाई है, बाबा काटो। बहिनी, जगह बैठे गल्ली दिया ना, उ गोड़वा फैलाए घेरा था, वैसे देखत है इनके, दखिनहा के। हाँ, बोलत रहा जीजी, कुल ना लई जाए देबू का? नाही बहिनी, हम तोका काव कहत हई? हम तो सब्जिया कहत हई, बड़ी नीक महकत आए। चलती खाती नाही सराय गए। काहे ना खाब जीजी, काहे ना? परसो? हाँ जीजी, का परसे जाती है खावे दखिनहा का? हमें ना देबू का? ए ललकी, हम कब कहन तही का ना दिया? अरे हम तही का इतना मानी जानी थे, भला तही का ना दिया? जीजी, अब तो मुँह पे बहुत कुछ मनई कहत है। अब आए ना होइत ना, तो दखिनहा अपनो खाई लेतू। बढ़िया बढ़िया बनाई रही है। हाँ, हमका ना कह तू लावा, या का फोन कई के बुलाई ले, मिस कॉल कई के। अब जा बहिनी ललका, हम तहिन का तो बुलावे जात रहन फोन कई के। दखिनहा कहिस परसों, परसों, हम पहले के कहन ला मोबाइल ही ली, मुला तू आइन गयो बहिनी। ये तो देखत है, जीजी, लइके थरिया परस के बैठी है, जान है। केतना हमें बलावे जात रहो, केतना मुहात हो। आ दखिनहा तो लौकी के कस लइके बैठी है, हाँ? अब वही और कुछ बनाई है जीजी का? अरे नाही ललका जीजी, और कुछ ना बनाई है। हम लौकिया अपने घरा लई जात है, रैठुआ बनावे के रैठुआ। या जीजी, अपनी लौकिया बा, हम दो ठो दई दे तू, लई जाए, हम रैठुआ, रैठुआ बनाई खाई ले जवाना है। कई हमरे गाँव में है आए रहा दही बिकाए, हमका यो लावल ही नहीं, खिचड़ी उचड़ी बनाए खाए का है, और दई दिया तू ना जीजी, तो गर्मिया में लेके जाए तब वही खिचड़िया में दुई लौकी काट दे, और बनाए के बढ़िया खाए तो ठंडा ठंडा, बहुत ठंडा पकड़ा था लौकिया उकिया। खाओ, और सादी सब्जी बनाए खाओ ना, राम धइये जान लियो रोटिया से, इतना मजा आवत, इतना मजा आवत, का बताई जीजी। लाई लियो बहिनी ललका का बताई हो, लाई लियो दुई ठे तुहू फिर मांगत यहाँ अब। अरे कस गटाई दबाई बोलत यहाँ जीजी, देवैया हुआ तब बतावा, न देवैया हुआ तब बतावा, का गटइया दबाई बोलत हो जवन है। अरे दखिनहा, दिया खिलिया भी ना खाए, हम कहाँ गटइया दबाई बोली थई? अरे बहिनी ना, गटइया खर्च होइ गई बा, जुकाम धरत बा, जुकाम। बोलिया ना, थोड़ी अटपट निकरत है। गटई वटई दबाई के नाय बोलत है ललका। लाई लियो दुई ठी तुहू, तीन ठो नहु ले आए। धई दियो हमरे उताए, हमहू बनाई लेब रही थोई थो फिर। दखिना बूढ़ा दही वही जमाए हैं, पहुँचाए देंगे हमरे उताए दहियावा। अरे हाँ जीजी, जब दखिना लौकिया लई जाती है, तो उनका दहियावा तो पहुँचाइन दिए के चाही, जब उनका बूढ़ा जमाए हैं। अरे बा, अरे जीजी, ये ना कई बूढ़ा ना, अबहीं एकदम जवान ये है, जवान। और ये तना गोरू राखे है ना, का बताई जीजी। आ जाना तू, दखिनहा पिछवा रहत ही ना, घास भूसा कोयर खेते से जात ही ना, दू दू बोझा चरी, जितना पैसा दुई बोझ बनाए, ततना वैया का बोझ बना। लइके आई है कोयर वेर काट डरी है मशीनी मा किया लाई, बहिनी। पहुँचाए देब जीजी, टेंशन ना लिया, जब हमरे घरे आहे दहिया हम पहुँचाए देबै। अरे दखिनहा बहिनी, ढेर दहियावा जमाए है तोहरे बूढ़ा। अरे नाही हो ललका जीजी, ढेर ना है जवन है। सबेरवा के दूधवा दुधहरवा के दई दिया थिन, संझवा वाला बचत है। और संझवा के एक ठो लागत है, सबेरवा दुई ठो लागत हिन, जवन है। तो ढेर ना है, बादी बादी में कब्बो पहुँचाए देबै। अब दहिया तो कहती नहीं हम मोल लेहे है, लई जाओ बनाओ एक दाई खाओ, नीक लागे तो आयो हमरे घरा देब दहिया, काहे ना रहे तो। ये दखिनहा, ये ललका, चलो पहिले खाए लियो, हमरे गुस्सा ना लगवावा जायो, नहीं अब हम हजार गारी से कम ना देबै। सराय जाती है पूरी कड़ी होई जाई ना, तो नीक ओक ना लागी, ठीक है? इतना मेहनत से बनाए है कि मजे से खावा जाए। अब आई जाओ सब जनी बतियाए लागो। बतुआन बाज जाऊ, चले के कल हम पहिले खाई लियो, ठीक है? तब बतूनी उतूनी करत जाई सब जनी। अरे जीजी, तू जौन बात करत हो ना, अच्छा चलो, परसों खाई ले जाए। लौकी ओकी धरो दखिनहा बहिनी, चलो खाई लियो, ठीक है?